कहो प्रधान जी, पहले तू एक बात हमके ई बतावा कि हमरे घर के सामने जौन कुल पनिया गोलियान बा, तू पीबा कि तोहार चेला लोग पीही? अगर तू पिया तो भाई तब बल्टी लोटा के इंतजाम करी, और तोहार अगर चेला लोग पिए तो उठाई पटकी सारन की यही में। तू यही डगरा से बतावा रोज आवत जात है, लेकिन तोहार आँख इतना फूट गया कि तोहे दिखाबे नहीं करत। बतावा हमके। कहो बनवारी, तोहरे इतना ना समझ में आवत हो? अरे कैसी कैसी बात कही जात है? अरे हम गांव के प्रधान जी हई, एक्के दइया तोहे धइके रगड़ब ना, जिंदगी भर जेल में तू सड़बे ना। हमसे बहुत तमीज से बात कर, हम बता देत बाटी तोहके। तमीज के बात करत बाटा? अरे तोहरे कौन तमीज बाटे यार? 3 साल होइ गवा हमें तमीज से बात करत करत तोहसे। अगर इतना तू भल मनई होता ना, अब तक बनवा दिए होता। जोने प्रधानी के तू रौब झारत बाटा ना, ई प्रधानी तुम्हें विरासत में थोड़ी ना मिली रही। हम सब पूरे गांव वाले मिलके अपने सुविधा के लिए तुम्हें वोट देके जिता रहे, तब तू आज प्रधान बना बाटा। फालतू बात हमसे ज्यादा बतिया ना प्रधान जी, हम बता देत बाटे। जब तू अपन उड़न खटोला लेके इधर से जात है ना, तब पानी छटक छटक हमरे घर में आवत है। देख ले, अगर 48 घंटा के अंदर अगर पानी ई ना सुखान, तोहे हम पानी पियाए के छोड़ब, चाहे कुछ भी हो जाए। प्रधान जी, तू बस हमके तू एक ही आखर खाली बोल द बस, ई सारे के जौन गर्मी बाटे ना, हम पूरा के पूरा उतार देबे करी ही लागे। खाली तू हमके बोल द बस प्रधान जी। अरे चुप रहा यार, ये पूरा का पूरा हरिजनन की बस्ती है, ये जान ले, और पूरा का पूरा वोट इन्हने के हाथे में बाटे। अगर जान ले, ई बार अगर मैटर गड़बड़ाई जाए ना, तो अगली बार चुनाव हम थोड़ी ना जीत पाउब। रुका रहा, हमार मैटर हम अपने हिसाब से सुलटा लेते हैं, रुका रहा। मेहरारुअन के ना फुसुर फुसुर ना बतियाओ प्रधान जी, हम बता देत बाटी। अब गर्मी के सीजन आवत बाटे और पूरा के पूरा मच्छर जब ई नाली से उधरइहैं, तो गाँव वाले कटिहैं ना, और गाँव के मनई सब बीमार पड़िहैं। ई सड़क के जितना से जितना जल्दी हो सके उतना जल्दी बनवाओ प्रधान जी, हम कुछ जानित ना, बता देत बाटी। अरे रुका रहा बनवारी, ऐसे थोड़ी ना सड़क वड़क बनी जात। अरे रुका रहा, पहले हमार बजट आवा जाए तबे तो बनवाउब। हम अपने घरे से पैसा लगाए थोड़ी ना बनवाउब एके। जब हमार बजट पास होई रोडे वाला तब हम बनवाउब, ऐसे ना बनवाए देब। अरे ऐसन कौन सा बजट होई प्रधान जी, जौन तोसे बजट ही ना पास होत बाटे? अरे अगर तोहरे बस की बात ना होई तो बतावा, चली संसद में हम बजट पास करवाई दी। और एक बात प्रधान जी, तू हमके ई बतावा कि बजट के हिसाब से पैसा आवत है कि काम के हिसाब से आवत है? तू हमके ई बात बतावा, काहे कि गांव के जनतन के तू बेवकूफ बनावत बाटा प्रधान बने के बाद? अरे हाँ हो प्रधान जी, ई बनवारी सही तो कहत बाटेन। बतावा, एकरे बेचारे घरे के सामने पूरा के पूरा इतना कुल किच्चा माटी हुआ बा। मान ला जे रोडे पर पैदल आए जाए, ओकर तो बेचारे के हालत खराब हो जात है। और तोहे का, तू तो स्कॉर्पियो पे बैठबा, सीधा फुर्र कह के निकल जाबा, तोहरे तो तनिको किच्चा माटी न लगे। और जितना भी किच्चा दहला रहे, पूरा के पूरा एकरे मुहारी पे चला जात है, तोहे का पता? आज तनी के रोडे पे किच्चा माटी हुई बा, पानी नाय पास होत बाटे, तो सब लोग हमें घेरे हैं। गांव में जाके केहू देखत ना बाटे कि हम 12-13 खंभा गड़वा दिए और जहाँ जहाँ रोडे पूरा नाली टूटी रही सब बनवा दिए। अरे हम कहत बाटी जब बजट अबे ना बनत बा तो ना बनवावत बाटी। अरे जैसे ही खाता में पैसा आ जाए वैसे हम बनवा देबे। अरे प्रधानी में कम आफत थोड़ी ना रहते, तीसों के तीसों दिन मनई यही में फंसा रहत हन। मारे प्रधानी एकदम बेकार होत कि मनई तीसों के तीसों दिन यही में पगलान रहत हन। जब प्रधानी इतने बेकार होत है तो काहे मरत रहा प्रधान बने बिना? जूझत रहा आए के हमारे घर के सामने, गोड़ रखत रहा कि हमें प्रधान बनवा दे, बनवा दे। देखा हमसे ढेर नौटंकी बतिया ना, हम बता देत बाटी। कौने दिन बने ई हमके बतावा। ई जौन रोडे पे तू खड़ा बाटा, पूरा एकदम पानी बूड़ा बाटे, कौने दिन बने हमें तू डेट तारीख लिख के बतावा। अरे प्रधान जी, जब तू बोल दे है कि हम बनवा देब, तब काहे ये लोग तोहरे पीछे पड़ा बाटेन? अरे बोल दे कि सरकारी काम के कोनो डेट तारीख थोड़ी ना होत, जब होए तब बने। बेमतलब के ये लोग के पास रुक के टाइम अपन बेकार ना करे। अरे ये प्रधान के चमचा, तू ज्यादा न बोला, हम बता देत बाटी, नहीं उ मरान मारब यही ना, तुहार दिमाग एकदम ठिकाने आई है। तू चाटा प्रधान के, लेकिन हम ई गांव के नागरिक होई, हमें सहूलियत चाहे तो चाहे, और तू शांति से वहीं खड़ा रहा, ज्यादा बोला ना, हम बता देत बाटी, नहीं तो अगर हमार खोपड़ी सनक जाए ना, तू जान लियो कि तू घरे ना जाए पउबा वापिस। अरे यार बनवारी, तोहार दिमाग उमाग सही बाटे कि तू सुबेरे सुबेरे भांग वांग खा लिया है? अरे काहे के मारे के धमकी देत बाटा भाई? अरे मान ला कभी कदार हम अपने हम मुहारे पे ना रही तो पूरा काम वाम यही डील करत है। अरे तू काहे के डांटत बाटा भाई? बेमतलब के तू मारे पीटे वाली बात करत बाटा, हाँ? ई कौन बात हुए? अरे प्रधान जी, हमके ई बात बतावा तू, मान ला जैसे तोहरे और बनवारी के बीच में बातचीत होत बा, मान ला दोनों लोग के बीच में थोड़ा झंझटी बा सड़के वाला, तो मान ला दो लोग बतियात बाटा, तो इनकर कौन पद होई भाई बोले के? इन काहे के बीच में बोलत बाटेन? एक बात हमरो कान खोल के सुन ला, ई हन हमार प्रधान और हम करब इनकर गुणगान, और ढेर हमसे लड़ा ना, हम बता देत बाटे, ना तो लगाओ 112 नंबर और सबके सबके भरवाई के जेल में भेजवा दे, जान ला तू। ज्यादा बोलो ना प्रधान के चमचा, हम बता देत बाटे, अगर ई तोहार प्रधान होए तो इनकर फोटो खींच लो और घर पे जाओ, अगरबत्ती लड्डू लेके वहीं पे इनका गुणगान पूजा करो, और हमरे सामने अगर ज्यादा अगर उल्टी सीधी बात तोहार निकली, अब्बे मारब यहीं, बता देत बाटी। अरे बनवारी भैया, तू समझत ना बाटा। अरे नहीं ना, पूरे गांव में जितना भी प्रधान होत है ना, उनकरे आरे बगले दो चार छह चमचा रहबे करत हैं। और काहे रहत हैं वो हम बता देत बाटे। अरे चौबीसों घंटा ओकरे पीछे पीछे रहत हैं, कहीं गुटखा पाई गई हैं, कहीं चाय पाई गई हैं, और मान लो यही तो यही। और जैसे प्रधान अगर शाम उम के सब्जी वब्जी ले जात हैं, तब वो पीछे पीछे लगा रहत हैं, 20-25 रुपये के प्रधान सब्जियों भी दिला देत हैं। बस वही के चक्कर में दिन रात उनकरे पीछे लगा रहत हैं। जब यही से इनकर चूल्हा चक्की पूरा चलत बाटे, तो का करिहैं भैया, प्रधाने के पीछे आगे नचिहैं ना। अरे यही जान लो, यही प्रधान ना है, अरे मान ला जैसे अगले चुनाव में कोई और प्रधान बन जाए ना, तो वहू के पीछे से लगा रहिहैं। जैसे जैसे प्रधान बदलत रहिहैं, वैसे वैसे इनकरो निष्ठा बदलत रहे। जै प्रधान बदलिहैं, तै लोग के पीछे आगे नचिहैं। का करिहैं, इनके तो खाली अपन घर चलावे के बाटे ना। प्रधान के पीछे तो इनका सबे के घर चलत है, तो का करिहैं भैया, इनको ना बोलो, इनकर एमन कोनो गलती थोड़ी ना बा। हाँ, तो हमरे बिचवा में ना बोले, हम बता देत बाटे, ना तो हम पूरा के पूरा प्रधान के निष्ठा हम निकाल देब, जौन आगे पीछे लगा बाटेन। अरे यार बनवारी, तू गजब गजब बात करत बाटा यार। अरे जवन काम बा तू अपन काम वाली बात बतिया, उ चेला चपाड़ी के चक्कर में ना पड़ा। चेला चपाड़ी तो 52 ठे प्रधान के पीछे आवत जात रहत हैं। हाँ, जवन काम बाटे तू अपन काम करा और प्रधान जी से बोला कि ई कम नाली बनवइहैं, ई फालतू चेला चपाड़ी के चक्कर में अपन टाइम बर्बाद ना करे। हाँ प्रधान जी, पहले तू हमें लोग के डेट तारीख बताए दे और लिखित लिख के दे दे, तबे तोहें आज हम यहीं से जाए देब, ना तो जाए ना देब, हम बता देत बाटी। और तो और, हमके एक बात बहुत अच्छी तरीके से याद बा, जब तू प्रधानी लड़ा रहा तो पूरे ग्राम सभा में एक एक घर के पीछे एक एक पर्चा बांटे रहा और वो पर्चा में लिखा रहा, पक्की नालियों और खड़ंजों का निर्माण होगा, टूटे फूटे नालियों का निर्माण होगा और बुड्ढों बेसहारों लोगों को वेतन दिया जाएगा। और तो और उसमें लिखा था कि कोई भी सरकारी काम बिना घूस और पैसे का किया जाएगा और कोई भी काम फौरन किया जाएगा, 2 ही दिन के अंदर। हमके ई बतावा, जौन ई सब पूरा लिखवाए रहा, याद बाटे कि भूल गया? वो पर्चवा रखे है कि अंदर पेटी में डाल दे है? अगर भाई भूल गया होबा तो बतावा, हम पर्चवा रखे है, लिया के तुम्हें दिखाई। अरे भैया, उ सब तो मान लो चुनाव के माहौल के टाइम इतना बढ़ाई चढ़ाई के लिखाई जात है, उ सब के बात लेके ना चलो। अरे मान लो जौन काम धंधा रहा तो हम मान लो करवाबो करी थे। अरे यहू सड़की वाला काम करवाए दे। अरे वो पर्चा के बात लेके इतना ना चलो, वो चुनाव के माहौल में इतना बढ़ा चढ़ा के तो लिखाई ही जाता है। तू तो यार भाई साहब हमरे एकदम पीछे पड़ जाता हाथ धोए के। अरे यार प्रधान जी, तू गजब गजब बात बतियात बाटा यार। अरे तू मेहरारू थोड़ी ना बाटा कि तोरे हम पीछे पड़ जाब। अरे गौवा देशवा में जौन कमवा धंधवा बा तू करवाए दे, फिर चाहे जहाँ जा टहरा घूमे, तोरे पीछे थोड़ी नहीं आउब। हाँ प्रधान जी, एक बात जान ला, अगर जान ला कि रोड ना बनवाया तू, ई नाली जौन कुल पानी छितरान बा, अगर सही ना भवा, तो जान ले अगली बार चुनाव में तू जीत ना पाबा। हमरे पूरे हरजने बस्ती में एक वोट तोहरे पे जाए ना, हम बता देत बाटी। अरे ठीक बाटे बनवारी भैया, अरे टेंशन ना लो, जब तू इतने कहत बाटे तोहार हम काम करवा देत बाटे। अभी नहीं जात बाटे ग्राम सेवक से बोल देब, बस हमके तो 2 दिन के खाली समय दा बस। ई जान ले कोई जान ही नहीं पाएगा कि यहाँ पे नाली वाली था। इतना हम एके चिक्कन करवा देबे ना, ई जौन पानी सानी बा पता नहीं चले कि कबो ये पानी छितरान रहन। हाँ प्रधान जी, अबहिन तू सही बात करा। अरे जब ऐसी बोल दा तो मने का करे तोसे झंझट करे। जाओ बनवारी, जा अपन काम धंधा करा। अब प्रधान जी तो बोलिन देहे हैं कि 2 दिन के अंदर पूरा सही करवा देब। अरे प्रधान जी, और तो और यही ना है, अपने पूरे ग्राम में जहाँ जहाँ वो पानी कुल बहात हुए पूरा सही करवा दे ओके। जब ऐसन काम कर दे तो काहे मनई तोहे बोलबे करें। अरे ठीक बा भैया लोग, जात बाटी, जान ला कि 2 दिन के अंदर हम पूरा के पूरा हम चिक्कन करवा देब। अरे कोई पता ही ना पाए कि ये कबहूँ नाला रहा, ये जान ला। ठीक बाटे तो जात बाटी।